हाँ, यही ठीक रहे, यह गांव का मेन रास्ता है, अब यहीं कई मनई आवत जात है। अब चलत हई भैया, यहीं आपन मिठाई दुकान लगाउब, अब यहीं बेचब। आइ जा, जा लइ लिया ताजी ताजी मिठाई, लड्डू, पेड़ा, रसमलाई, दही, जलेबी, बालूशाही, छेना, रसगुल्ला, कलाकंद, सब मिठाई मिले बनवारी पांड़े की दुकानी पे। आइ जा, जा दीदी, बहिनी, चाची, काकी, एकदम ताजी ताजी मिठाई, बनवारी पांड़े मिठाई। आइ जा, जा भैया, तोहरे सबका लिए के होय तो, हाँ, तोहरे सबके मेहरारू ओहरारू जात होइहैं नैहरे, तो आइ जाए हमरे दुकानी भैया, मिठाई उठाई ले जाए रक्षाबंधन की ताई। हाँ भैया, यह सब सोच के तो हम दुकान खोलेन मिठाई के। रक्षाबंधन आवे वाला बा, तो हमार मिठाई बिक्री तो होबे करे खूब जोर के। अरे भैया, रुपया कमाए ताई तो हम दिमाग लगाए है, यही ताई अपने अम्मा बाबू के पेंशन वाला कुल पैसा निखरवाए के ई मिठाई दुकान भैया खोले है। भैया, दूर दूर तक यहरी कौनो दुकान हइयो नाहीं ना मिठाई के, यह हमरे अकेले दुकान बा, तब तो खूब बिकाए कहो भैया। अरे खुल गई, खुल गई, खुल गई, बनवारी पांड़े के मिठाई की दुकान खुल गई। आइ जा, जा भैया, लइ लिया लड्डू, पेड़ा, रसमलाई, दही, जलेबी, बालूशाही, ताजी ताजी बर्फी, ताजी ताजी रसमलाई, छेना। आइ जा, जा भैया, रस्ते का माल सस्ते में, मध्य भाव लगाइ दिया है। नैहरे जाए वाली मेहरारू ताई स्पेशल डिस्काउंट भैया, 5 किलो छेना लिए पे एक पौवा हमरे तरफ से फ्री। आइ जा, जा, लूट लिया, लूट लिया, रस्ते का माल सस्ते में, मध्य भाव लगा दिया है। अरे आरा जइबू कि पटना जइबू? आरा जइबू कि पटना जइबू? अरे की जइबू खैरुल्ला में? अरे काहे जलेबी के तरसेलू गोरिया, बड़ा मजा रसगुल्ला में। अरे ई तो सारे इन्हनउ मिठाई दुकान खोल लेहे हैं। अरे बनवारी भैया, तू मिठाई बेचत हा हो अब की? अरे सारे, हम तो हर सलिए बेची थी रक्षाबंधन के सीजन में, का हमा पूछे वाली बात बा? तोन्हन का सारे और कौनो काम ना देखावे, ई सारे मिठाई तोन्हनो बेचे लाग्या। अरे बनवारी बेटवा, काहे ना बेचा जाए? अरे रक्षाबंधन में इतना तगड़ मिठाई बिक्री होत है, एक्कई दिन में तो रुपया रुपया छाप लिए। यही के मारा अब की हम और सुखवा आपन एक एक बीघा खेत गिरव रख के तो मिठाई के दुकान खोला गवा गा है। अरे बुढ़ऊ सारे पगलाइ गा हा, खेत गिरव रख के सारे मिठाई दुकान खोले हा। अरे ई कच्चा धंधा है सारे, बिकाए न तो सारे बहि जाबा बहि। अरे बनवारी भैया, बिकाए काहे ना, इतना परिचय बा हमरे सबके पूरे गांव में, मोहल्ला भरे में। अब मोहल्ला भरे के मनई यहीं कहीं आवत जात है ई सड़की पे, यहीं से हमरे सब लगावा जाए दुकान, और यहीं कुल बिकाए जाए हाथ है हाथ। अरे भाई, एन्हन तो सारे हमार धंधा चौपट करे आइ गे पनौतिये। सोचे रहेन अकेले भाई दुकान रहत हमार, अब भरा भर बिकाई जात कुल मिठाइया। एन्हन सारे दुकान खोल के बैठ गए। अब भाई का होए, हे बजरंग बली, हमार कुल मिठाइया बिकवाई दिया, तुमका 5 किलो लड्डू चढ़ाउब। अरे का भा बनवारी बेटवा, ऊपरा का के का याद करता है? सुना बुढ़ऊ, बस ऐसे देखत रहन। हाँ तो बनवारी बेटा, बस ऐसे तू देखता ही रहा बाबा, देखा हमरे सबका मिठाई कैसे भरा भरा बिके। सुखे बेटवा, गोहराव बे गहकी का, मिठाई आपन बिकाए जल्दी जल्दी। ए बड़ा गुण बाटई हो, बड़ा गुण बाटई, मिठैया मा हमारे बड़ा गुण बाटई। आइ जा, जा दीदी, बहिनी, अम्मा, चाची, काकी, ताजी ताजी मिठाई, छेदी मिठाई भंडार पाए। छेदी काका के तरफ से स्पेशल डिस्काउंट, रक्षाबंधन मा 5 किलो मिठाई के साथे 1 किलो मिठाई फ्री। आइ जा, जा दीदी बहिनी, लइ जा, जा ताजी ताजी गरमा गरम मिठाई। आइ जा, जा दीदी बहिनी, काकी, चाची, बनवारी पांड़े के तरफ से स्पेशल डिस्काउंट, रक्षाबंधन पर मिठाई, 5 किलो मिठाई के साथे 2 किलो मिठाई फ्री, फ्री, फ्री। अब बोला सारे बुढ़ऊ, अब बोला। अरे बनवारी, इतना राजू फ्री दिए लगबा तो भट्ठा बैठ जाए तोहार। भट्ठा तो सारे तोहार बैठाउब हम बुढ़ऊ, अक्का मिठाई सारे तोहार बिकई ना दियब आज। हाँ, हमारा नाम बनवारी पांड़े बा, बनवारी पांड़े। बनवारी यहाँ त हमहू है छेदी काका। हाँ, हम पूरी मिठाइया आपन बेच लियब, तोहार देख्या अक्का बोहनी ना हुए दियब। देख रे मंगरुआ के माई, लइ ले मिठाइया जौन लिए के होए। अरे पुतई भैया, ए पुतई भैया, वहरिया कहाँ जाता है राजू? अरे असली मिठाई दुकान यहरिया बा, हम खोले है, सस्ते भाव में बेचत है हमरे दुकान, इसलिए मिठाई। बताओ भौजी, केतना दी? अरे पुतई बेटवा, यहरिया, यहरिया दुलहिनिया। अरे उ सार बनवरिया महा फराड मनई बा, ओकरे दुकानी में ना लेहा। हाँ बतावा पुतई भैया, केतना दी, कै किलो मिठाइया? अरे पुतई भैया, उन्हन के कहे मा आया ना, उन्हन सारन के पास अक्का मिठाई नीक नाहीं ना, वैसे सारे बासी तिवासी रखे हैं। देखा था माछी भिनभिनाती हैं, वही फगत मूतती हैं। वाह देखा, मछिया हगी है कि जौन उज्जर रसगुल्ला रहा, ओका करिया कइ देहे हैं। अरे नाही पुतई बेटवा, ई बनवरिया सार तुहें भड़कावत बा जान्या। अरे पुतैया, माछी वाछी कुछु ना हगे हैं बे, ई काला जाम आ पहिले से करिया रहा। नाही बे पुतैया, उन्हन के दुकान पे लेस ना अक्का मिठाई। आ सारे तोहन तो दिमाग चाट लिए बा। चल रे पुंचुआ माई, वहीं बड़के चौराहा पे ले लिए जाए मिठाई, यहाँ कौनो दुकान में ना लिए जाए। होइ गए बुढ़ऊ, तोरे करिए जन तसल्ली। तसल्ली तो होइन गए, जब तक हमार बोहनी ना होए सारे, हम तोहरो बोहनी ना होए दियब। देखे सारे बुढ़ऊ केतना अड़ंगा डारा था, पहली बोहनी तो हमरे होए। आइ जा, जा भैया बहिनी, लाई लिया जा ताजी ताजी मिठाई, रसगुल्ला, छेना, कलाकंद। रक्षाबंधन पर बनवारी पांड़े की तरफ से स्पेशल डिस्काउंट, 5 किलो छेना पे 2 किलो छेना फ्री, फ्री, फ्री। जा, जा भैया बहिनी, छेदी काका के तरफ से बम्पर, बम्पर ऑफर। 5 किलो छेना लिए पे 3 किलो छेना फ्री, फ्री, फ्री। हाँ, जा, जा भैया बहिनी, लूट लिया, लूट लिया। स्पेशल ऑफर, स्पेशल ऑफर, छेदी काका की तरफ से। अरे चुलबुला के बप्पा, केतनी मिठाइया बिकानी आपन। लौटे देते 2-2.5 हजार रुपया, जाइत हमरे सब राखी खरीद लाई चांदी के। मोटका, अबहीं 2 रुपया मिठाई नाहीं बिकानी, का जानी कहाँ से इनका 2-2.5 हजार रुपया दे देई। अबहीं एक्को नाहीं बिकान मिठाइया। ए, बिकानी का, अबहीं तक बोहनी बट्टा नाहीं भवा। सबेरही से ही बैठे बैठे चिल्लात हई, चोगरत हई, लेकिन अबहीं एक्को मिठाई बिकानी नाहीं। बिकाए का है? एना सारे लफंगवे जौन है, दुई नवाए हैं। अरे पनौती लगाए देहे हैं हमरे दुकानी में। एक्को मिठाई ना बिकानी, ना सारे अपना ही बेचत है, ना हमहिन का बेचे देत है। अरे ई सुखवा छेदी काका ना सब मिठाई बेचत है। ए चुलबुला के माई, इन्हने तो सारे दिमाग खराब करे हैं। जौन गहकी आवत है अपने दुकानी, सारे अपने वारी बोला लिया थे। अरे आवा हो दुलहिन, आवा लाई लिया हमरी दुकानी पर से मिठाई, तुमका सस्ती मिल जाए। बनवारी सस्ता दाम मा लगाए है। 5 किलो छेना लेबू तो 3 किलो छेना फ्री मिले, फ्री। आय, 5 किलो छेना पे 3 किलो छेना फ्री? अरे, ई तो बहुत बढ़िया ऑफर निकाले आज छेदी काका। अरे चुलबुला के बप्पा, तोहू काहे ना कौनो ऑफर निकालत्या? जैसे छेदी काका निकाले हैं, 5 किलो छेना ले पे 3 किलो छेना फ्री। अरे तोहू ऐसे ऑफर निकाला, अब देखा आपन मिठाइया जल्दी से बिकी जाए। ए मोटकी, पहिले हमहिन अफरवा शुरू करे रहन, 5 किलो छेना पे 1 किलो छेना फ्री। फिर सारे इन्हन लफंगवे आइ गए, इन्हन सारे 5 किलो छेना पे 1.5 किलो छेना फ्री कइ दिहिन। ओह रे मोरी माई। फिर हम और बढ़ाएन, हम कहेन कि 5 किलो छेना पे 2 किलो छेना फ्री। फिर का, इन्हन सारे 5 किलो छेना पे 3 किलो छेना फ्री कइ दिहिन। अरे तो चुलबुला के बप्पा, तू 5 किलो छेना पे 4 किलो छेना फ्री कइ दिया। हाँ, बिक जाए जल्दी से आपन। हाँ, हाँ जीजा, दीदी सही कहती है, 5 किलो छेना पे 4 किलो छेना फ्री कइ दिया, अब देखा भर्र दनी बिकाई जाए कुल आपन मिठाइया। हाँ चुलबुला बप्पा, कइ दिया, कइ दिया फ्री, 4 किलो फ्री कइ दिया। हाँ, जस कहती है दुइनो जनी, 5 किलो छेना, 4 किलो छेना फ्री कइ दी। अब कुल बिकाए जाए इसे फ्री में, और हम लइके कटोरा भीख मांगी। तना रुपया के पूंजी लगाए है, वहाँ ना निखरे। अरे, ये का तो हम सोचबइ नाहीं करेन चुलबुलवा का बप्पा। अरे, आई जा जा, आई जा जा, छेदी काका के तरफ से स्पेशल ऑफर, 5 किलो छेना पे 3 किलो छेना फ्री, फ्री, फ्री। ये चुलबुलवा का बप्पा, हमरे दिमाग में एक ठी आइडिया I बा, इन्हन का हैया काटन का चूतिया बनावे का। अरे, कौन आइडिया रे चुलबुलवा का माई? देखा चुलबुलवा का बप्पा, तू 5 किलो छेना पे कहि दिया 4 किलो छेना फ्री, तब इन्हन और बढ़ाई दइहैं, इन्हन कहि दइहैं 5 किलो पे 5 किलो फ्री। अब हम लिए कुल खरीदी। अरे चुलबुलवा का माई, ई तो बहुत तगड़ा दिमाग बताए, रहि जा, रहि जा, इन्हन के सारन के चूतिए बनावे के परे। अरे आ जा, जा भैया बहिनी, बनवारी पांड़े के तरफ से स्पेशल ऑफर, 5 किलो मिठाई पे 4 किलो मिठाई फ्री, फ्री, फ्री। अरे छेदी काका, ई तो बनवरिया सार 4 किलो फ्री कइ दिहिस हो। अरे त सुखे बेटा, सोचत का बाट्या, अपन एक 5 किलो पे 5 किलो फ्री कइ दिया। हाँ, हमरा नाव छेदी काका बा, छेदी काका। आई जा, जा भैया, लूट लिया, लूट लिया। छेदी काका के तरफ से स्पेशल ऑफर, 5 किलो मिठाई पे 5 किलो मिठाई फ्री, फ्री, फ्री। हाँ भैया, आई जा, जा, जल्दी आओ, जल्दी पावा, 5 किलो मिठाई पे 5 किलो मिठाई फ्री, फ्री, फ्री। अरे छेदी काका, तू तो बहुत सस्ता लगाए देहे हा। हाँ, हाँ, बतावा दुलहिन, केतना चाही, केतना दी? अरे, केतना बड़की भौजी, कुल मिठाइया के साथे खरीद लेबू? हाँ सुखी भैया, अब का करी, सस्ती इतना बढ़िया बेचत है तो लेक तो बनबे करत है। लावा दे दिया, तारे सबका छुट्टी मिले, बिकाई जाए इकट्ठे। हाँ हाँ, ठीक है दुलहिन, ठीक है, लइ लिया, लावा लावा, रुपया दिया। हाँ तो छेदी काका, कुल केतना मिठाइया बा? अरे दुलहिन, कुल तो 1 कुंटल मिठाई बा, पूरा 1 कुंटल। अच्छा, तो तोहार ऑफरवा रहा कि 5 किलो के साथ है 5 किलो फ्री, तो 50 किलो के हम तोका पैसा दे दिए थे, 50 किलो हमार फ्री वाला हो जाए। हाँ हाँ भौजी, तो ऑफर मा तुहें मिलिन जे 50 किलो फ्री। 200 रुपया किलो के हिसाब से तोहार हो जाए 50 किलो के 10,000। हाँ हाँ भौजी, 10,000 पूरे पूर होए, लावा दिया 10,000। हाँ तो लिया पकड़ा भैया अपन 10,000 रुपया। हाँ लावा भौजी लावा। चला हो छेदी काका, होई गा अपने सबका काम, इकट्ठे कुल मिठाई अपने सबके बिकाए गए। ठेलवा बिहान पहुँचाए दे तोहार जाने छेदी काका। अरे ठीक बा दुलहिन, ठीक बा, बिहान पहुँचाए दिहू। चल बे सुखवा, अपने सब घरे चली अब। हाँ चल बे सुखवा, होई गा अपने सबके काम। चुलबुला के बप्पा, बेचा मिठाइया, 500 रुपया किलो लगाई दिया। आ जा जा भैया बहिनी, आ जा जा, 500 रुपया किलो मिठाई, ताजी ताजी। आ जा जा भैया, रस्ते का माल सस्ते में लगा दिया है, 500 रुपया किलो मिठाई, 500 रुपया किलो। आ जा जा, 500 रुपया किलो मिठाई, 1000 वाली 500 रुपया किलो, सस्ते का माल रस्ते में। आ जा जा भैया बहिनी, 500 रुपया किलो, 500 रुपया किलो मिठाई, रस्ते का माल सस्ते में, मद्दे भाव लगा दिया है। अरे मोरी मैया हो, ई तब जवन चाल चलिसी बनवरिया के मेहररुआ बे सुखवा। हाँ हो छेदी काका, ई तो अपने सबका चूतिया बनाए दिहिन भौजी। अरे सुखवा, 200 रुपया किलो खरीद के देखत है 500 रुपया किलो बेचत बिया ई तो। कुल मिठाइया अपने सबके तो खाली 10,000 मा बिकी रे। 1 लाख रुपया लगाए रहे, सारे 10,000 मा बेच दिहिस उ। अरे तो हम का करी छेदी काका, तुहिन तो जोश जोश मा बढ़ाए दिया कि 5 किलो, 5 किलो फ्री। आ जा जा भैया, रस्ते का माल सस्ते में, मद्दे भाव लगा दिया है। 500 रुपया किलो मिठाई, ताजी ताजी, लड्डू, पेड़ा, रसमलाई, दही जलेबी, बालूशाही, छेना, रसगुल्ला, कलाकंद, सब मिक्स मिला के मिलेगा भैया, 500 रुपया किलो।